ई दूनो माई के बिना चार ठो गरिया दिहे, ये लोग सुने वाली ना है। केतना दाईं कहे है कि जब हम दतुनिया किहा करी, एक जनी एक लोटा पानी लेके एक ओर खड़ी रहा करो, एक जनी खाना लेके एक ओर खड़ी रहा करो, ताकि दतुनिया किहे के बाद तुरंते खनवा लेके लब से खाए लागी। लेकिन ई माई लोग कौनो बतिया हमार सुनत हिन? जब तक चार ठो गरिया नाहीं देब, तब तक सुनबे नाहीं करिहें। जब हम दतुनिया करे बैठित है, पता नाहीं कौने मुसरी के बिल में इन्ने लुकाए जात हिन। इन्ने जानबूझ के हमें परेशान करत हइन। का हो ए देश के माई लोग, तुन्ने कहाँ बाटिउ? मनई सोए उठ के पहिले भगवान के नाव लेत है, आ तू सोए उठ के पतोह के गरियावत हिउ। तो का करी, तोहरे लोग वही लायक बटबे किहु। जब तक चार ठो गरिया नाहीं देई, तब तक तोहरे लोग सुनबे नाहीं करबू। हमें गरिया देत अच्छा नाहीं लागत, लेकिन का करी, गरिया देक पड़त है। अइसन कमवे ना किहा करो, तोहरे लोग के हमें गारी देक पड़े। केतना दाईं तोहरे लोग के समझाई कि जब हम दतुनिया करे बैठा करी, तो एक जनी एक ओर एक लोटा पानी लेके खड़ी रहा करो, एक जनी एक ओर खाना लेके खड़ी रहा करो। और तोहरे लोग जब हमार बतिया नाहीं सुनबू तो का करी, हार खिसिया के हमें गरियावे पड़बे करी। एक्के बतिया कै दाईं तोहरे लोग के समझाई, हमार बतिया तोहरे लोग के समझ में नाहीं अउते। तू दूनो जनी जौन हमरे संगे चाल चलत हउ ना, तोहरे लोग के चाल हम सफल नाहीं होए देब। का सोचत हउ, बुढ़िया खाना पीना नाहीं दे, बुढ़िया अपने दाँत चियार के चली जाई? अरे बुढ़िया इतनी जल्दी दाँत चियार के जाए वाली नाहीं बा। तू यहीं खूंटा गाड़ के बैठी रहा बूढ़ा, तोरे आगे हमही लोग दाँत चियार के चली जाई, बैठ के खाई यहीं। केतनो खियाए पियाए देब तुहें, लेकिन कहियो तोहर पेटवा भरबे नाहीं करतै। जब खनवा बना रही तब ना तोहरे लगा लेके खनवा खड़ी रहिब। खनवा अबहिन बना हइये ना, सोए उठ के पतोहियन के गरियावे लगबू। तो काहे खनवा देरी से बनावत हिउ? तनी और सबेरे उठ के खनवा नाहीं बनाए सकती हू कि हमरे दतुनिया करे के अगवा खनवा बन जाए? तो और केतनी सबेरे उठी? 5 बजे तो उठित है, कहबू तो रात भर सोइबे नाहीं करिब, रतिया भर खनवा बना के धइ देब, उठ के आपन खावा किहू। पता नाहीं केतनी तोहरे भुखिया लागत है, ओतना तो हमरहू लोग के भुखिया नाहीं लागत। खाए खाए के देरी बैठी रहबू, भेली के बस्ता के नाईं पसरी जइबू। चाहे भेली के बस्ता के नाईं पसरी, चाहे चीनी के बस्ता के नाईं पसरी, उ सब देखब तोहरे लोग के काम ना है। आपन खात हई, दूसरे के नाहीं खात हई। तब अपने बनाऊ लिहा करो, दिन भर में 10-10 बार खइबू तबो तोहार पेटवा नाहीं भरतै। तोहार आदत बन गवा पतोह के गरियावे के, सोए उठ के पतोह के गरियाई। लेव ये खनवा दे दिए है, खाओ बैठ के। एहमे तो अचरवा बटबे नाहीं किहा, बिना अचरवा के हम खाइब। यही से हमरे गुस्सा लागत है। केतनो ये लोग के गरियाई देब, करिहें अपने वाली। बताओ, बिना अचरवा के लायक हमें खनवा दे के चली गए। का रे देश के नानी लोग, अचरवा के दे के जाई? बिना अचरवा के हम खाइब। अचरवा तोर माई लाके दे के जाई का? कि तोर बपवा आई कुबरहवा अचरवा देवे खातिर? का रे भकचोन्हरी के बिटिया, अचरवा लाइके देबे कि नाहीं? का भकचोन्हरी के बिटिया, छोटकी दुलहिन कह के नाहीं बोलाए सकती हू? बिना ऐसे कहे तोहरे लोग सुने वाली है, और कौन गलत कहे, तोर महतरिया ते आँख दबाए तकबे करत है। आ कुबरहवा के बिटिया के देखो, खनवा लाइके दे के चली गई, अचरवा देबे नाहीं किस, केतना चिल्लात है, अचरवा दे दे के सुनते नाहीं बा। बिना अचरवा के नाश्ता नाहीं कर सकती हू, दुपहरे खाना में तो अचरवा देबे करिब, तोहार गरियावे के आदत पड़ गवा। सोचा करू कैसे गरियाई, कैसे गरियाई, कुछ नाहीं पाई, अचरवे के बहाना देके गरियावे लागिउ। जब घर में सब कुछ भरा बा, तनी से दे ना सकती हू, काहे आनाकानी करत ही देवे में? अचरवा तू अपने नैहरवा पठवे के विचार किए हो का? ई कहा हमरे जैसन सास पाए हो, कुल लाग घर में भरे रहित है, ताकि हमरे पतोहियन के कौनो तकलीफ ना होए। पतोहियन के कौनो तकलीफ ना होए कि तुहें कौनो तकलीफ ना होए? अगले साल के अचरवा कुल तू ही खाए खाए बर्बादी, ओकर मसलवो तक नाहीं खाए के पाए। लेव इहे इतना अचरवा बचा रहा, लाइके तुहें दे दिए ही, एहू खाए के ओरवाए ना हो, अब मांगे से नाहीं मिली। कच्चा आम तो बजारे में इतना बिकात बा, अचार नाहीं बनाई सकती हू? अब तो हमरे लोग अचार बनावे जाइब ना, अपने हाथे बनाइब, अपने हाथे खाइब, ये इतना बचा रहा, खाए के ओरवाए ना हो। जब देखो हमही के देख के हमार पतोहिया जरते रहत हिन कि बूढ़ा कैसे इतना खात हिन। काहे नाय खाइब? तोरे कहे से नाय खाइब का? मनई जियत है का करे के लिए? खाई के लिए न जियत है। पता नाय बहिनी, हमरे बूढ़ा केतना खात हिन, इनके पेट है कमोरी है, केतनो खइहें इनके पेटवा भरे के नमुए नाय लेते। मनई जिए के लिए खात है, इनके देख के लागत है कि खाए के लिए जियत हिन। सोए के उठिन ना कि खाव खाव लगाए रहिहें, काव पाई काव खाई, काव पाई काव खाई। और अगर इन्हें टाइम से ना देई बनाए के, तो सीधे नैहरवा उठ जइहें, हमरे भाई, हमरे माई, हमरे बाप के गारी दे लगिहें। जब देखो हमरे बाबू कुबरहवा, कुबरहवा, कुबरहवा करत रहत हिन। अरे हमार बाबू कुबरहवा हइन, उमर होइ गवा, तनी झुक गइन, उनके कुबर नाय बा जौन कुबरहवा कहत हिन। समझिए में ना आवत बा कि का खनवा में खियाई कि बूढ़ा के पेटवा हरदम भरा रहे। जब देखो हरदम खाव खाव लगाए रहत हिन। अरे खाओ, खाए से केहू मना नाय करत बा, लेकिन ओतने खाओ कि जितना हजम होइ जाए। यहाँ तो खइहें जाए तुरंते बगीवा में निकाल अइहें। अरे जब नाय उतना हजम होत है तो का करे उतना खात हिउ? अरे बूढ़ा हमसे सीखें, 3-4 दिन तक हजम करके बैठी रहित है, 3-4 दिन बाद एक दिन जाके निकालित है, तब जाए का इतनी हट्टी कट्टी बनी है। अब बूढ़ा का करिहें, एहर खइहें वहर जाके निकाल अइहें, यही से इनके देही दाना लगते नाय बा। का हो जीजी, तू यहाँ आराम से बैठी है, वहाँ अम्मा कब से अचार अचार चिल्लात रहिन, दे नाय सकी रहू? अचार अचार चिल्लात रहिन तो का करी, हमहीं अचरवा बन के जाके उनके थरिया में बैठी जाई? हमार मनसेधुओ वैसे ही बाटिन, अपने मेहरारू को माई के लगे छोड़ के चला गइन अपना कमाए। अउ दहिजरू के नाती के जौन माई हइन, मारे हइन हमरे नाकी में दम कइके रख दिए हइन। खाली अपने ही बारे में सोचा करिहें बूढ़ा। अरे पतोहियो कुछ खाए पिए देबू कि अपने खाए पी नहीं बू? बताओ जीजी, अबहिन तक हमरे लोग के मुँह तक एक ठो दाना तक नाय गए। जौन नाश्ता बनाए रहे बूढ़ा कुल खाए के चट कइ दीन। उनका पेटवा भर गए ना, चाहे केहू खाए चाहे ना खाए, उ खाए ली, बस सबके पेटवा समझ लो भर गए। अरे जीजी, ऐसन बूढ़ा बैठ के गबर गबर खात रहिन ना, जैसे लागत रहा कहियो इन्हें अन्न से भेटिए ना भय रहा। चार मनई खातिर पुड़िया बनाए रहे है, बूढ़ा कुल अकेले में सरपेट गइन, एको पुड़ी बचैबे नाय किहिन। जैसे लागत बा उन्हीं खाली पेट बा और केहू के पेट बटबे नाय किहा। अरे हमहू लोग खातिर तनी दुइ चार ठी पुड़िया छोड़ दिए होतिन, खाइन तुरंते निकारी आइन, अब आके गरियैबो करत रहिन। ऐसे अगर लाग रही ना छोटकी तो ढेर दिन तक यहाँ रहे वाली हम ना हई। चली जाइब अपने नैहरे, 4-6 महीना बाद जब हमार मनसेधू कमाए के अइहें तब वही लागे हमहू आइब। तू तो चली जाइबू अपने नैहरे, हम कहाँ जाइब? हमार मनसेधुआ ते यहीं बाटिन। ओका तय समझ कि तय कहाँ रहिबे, हम अपने के जिम्मेदार हई। हम कहते कि हम यहाँ ना रहिब, हम चली जाइब अपने नैहरे। यहाँ रह के का करिब? पतोह के जब खाए पिए कौनो आजादी बटबे नाय किहे, तेसे अच्छा अपने नैहरवे में रहिब। यहाँ तो खनवा बनी नाय कि बूढ़ा परोसा लेके बैठ जइहें, जब उनसे खाए पिए से बची तब ना हम लोग खाए के पाइब। इतना बूढ़ा के बनाए बनाए खियैबो करित है, इनके अंदर तनको एहसान ना है, ऊपर से हमरे भाई बाप के गरियैबो करिहें। तू यहीं बैठ के सहा करो, हम तो चली जाइब अपने नैहरे। जाई जिज्जी चौरा बीन के जल्दी से अदहनवा चढ़ाए देई, भतवा हो जाए, नाहीं बूढ़ा गरियैबो करिहें। जिज्जी केतना सुंदर बहाना बनाए दीन, उनके मनसेधू यहाँ ना है, तू चली जइहें नैहरे। बहुत चालाक बनत है ना जिज्जी अपने आप के। एका सुनावत हिन, उ नैहरे चली जइहें त का हमरे नैहरवा ना बा, हम नैहरे ना जा सकी? का हो, कुछ नाश्ता पानी खाए के देबू कि नाही? तोहरे माई के खाए से जब बची तब ना कुछ तुहे खाए के देब। चार मनई के हिस्सा के पूड़ी बना रहा, कुल अकेलवे खाए गइन। जाए दे, बूढ़ पुरनिया हइन, खाए लीन तो का होए गए? तनी ढेर नाय बनाए सकी रहू? बच्चा के भूख और बूढ़ा के भूख एक्के रकम होत है। और केतना ढेर बनाइत? का 5 किलो अटवा के पुड़िए बनाए नाइत? अब अगर 5 किलो बनाए देब ना, तो उहो तोहरे माई से नाय बची। केतनो खाए पिए रहिहें, लेकिन लल्लावा करिहें, कहियो पेटवा भरबे नाय करते। और उल्टे हमरे माई भाई बाप के गरिएबो करिहें। हम तो कहत ही तुहू परदेसवा कमाए चलो, ताकि तोहरे संग हमहू चली। तोहार माई रहिहें यहीं भौरी ओरी लगा के खइहें। का कहियो, आपन घर दुआर, खेती बारी, माई के छोड़ के हम परदेस कमाए जाइब? नाव न लियो कहियो। तोहार भैया कैसे कमाए गहिन? वो आपन घर दुआर छोड़ के नाय गहिन? ऐसे सब केहू घर दुआर, खेती बारी छोड़ के बहरे कमाए चला जइहें, तो खेतिया बरिया के देखी? फिर तो भैया पैसा पठौते हैं ना। माई के बनवाए खियावे के मारे कहत हउ हम परदेस चला जाई, ताकि तू हमरे संगे चलो। ना हम परदेस जाइब, ना तुहे लेके जाइब। हम आपन घर दुआर, खेती बारी देखिब। तू तो अपने माइये को से न बोलबो, काहे कि उनके बेटवा है। माई को से न बोलबो तो का मेहरी को से बोले जइबो? आ यहाँ तोहर माई केतना हमरे लोग के नाकी में दम कइके रख दिए हइन, ओका केउ नाहीं देखे जात बा। एतना कुल कमवो करे, ऊपर से चार ठो गरियो सुनो। अच्छा ठीक बा, ज्यादा गुस्सा उस्सा ना कर, तै जाके नाश्ता बनाए दे, हम जाते माई के समझाए देब। अब नाश्ता वास्ता नाय बनावे जाइब, खनवा बनाए देती, इकट्ठे खाई लियो। अम्मा, हम जात हई अपने नैहरे, आपन खियाल रखियो। काहे दुलहिन, काहे अचानक नैहरवा जात हउ? तोहरे कुबरहवा बाप के कुछ होई गा का? नैहरवा जात हई तबो जहरवा उगले से बाज ना आवत हउ। हमरे बाबू कुछ ना भय बा, तोहरे मारे जात हई। का होई गए हम्मे? हमरे मारे काहे जात हउ? हम तो भली चंगी हई, तब का करे के नैहरवा जात हउ? मारे हउ, नाक में दम कइके रख दिए हउ। अब जात हई नैहरवा, सीधे 4-6 महीना बादे आइब। जब तोहार बेटउआ परदेस से अइहें, तोहे लागे हमहू आई जाइब। अरे दुलहिन, तू नैहरवा चली जइबू त हमें बनाई खियाई के? छोटकी बा ना, उहे तुहे बनाई खियाई। हम तो जात हई अपने नैहरे। अच्छा, तो तू नैहरे जात हउ? तो यहाँ बूढ़ा गरिया हम सुनिब। अगर तू नैहरे जात हो तो हमहू अपने नैहरे चली जाइब। तो चली जा, के तोका मना करत बा? अरे काव चली जा, चली जा लगाए है, उ अपने नैहरे चली जाई, तू अपने नैहरे चली जाई, तो हमें बनाई खियाई के? सास एतनी बोझ बन गए हैं कि सास के बनावे खियावे के मारे दुनो जनी अपने अपने नैहरे जाते हो। सास नाय बोझ बनी है, सास के बोलिया बोझ बना बा। सोए उठ के लगबू पतोह के गरियावे, तो कौन पतोह तोहरे साथे रही? अरे भौजी, कहाँ जात है बैग वैग लइके? जात है अपने नैहरे। तू और तोहार मेहरारू मिल के अपने माई के देखत जाओ। नाही, हमहू यहाँ ना रहिब, हमहू अपने नैहरे चली जाइब। का यहाँ रह के सास के गारी सुनिब? अब तू काहे के जात है? तोहरे माई के चलते जात है। केव कहीं घर दुआर छोड़ के ना जाई। अब भौजी तुहू से कहत है, चलो बेगिया रखो नीचे। ई कुल ना माई तोरे चलते होत बा। तोका पतोह के संगे मिलजुल के रहे चाही कि बिगाड़ के रहे चाही? ऐसे सब केहू घर छोड़ छोड़ अपने अपने नैहरे चली जइहें, तो के रही यहाँ? तो अकेले रहिबे। अब तो तहूँ कहबे बेटवा पतोहन के राज आएगे ना, के माई के सुनी, के सास के सुनी। यहाँ तो सब अपने अपने मन के होइ गए, के सास के बनाई खियाई, चली जात हैं अपने अपने नैहरे। रहा दो, बिहान से तोहरे लोग के हमें बनवे खियावे के नाय पड़ी। अब तो बेगिया निचवा धई दे कुबरहवा के बिटिया। इहे देख लो छोटकऊ अपने माई के बोली, ऐसे ही बोला करथिन रोज रोज। का इन्हें बनवे खियावे के मारे हम नैहरवा जात हई? इनके बोलिया के मारे जात हई। देखो कैसन कहत हैं कि हम कुबरहवा के बिटिया हई। तोहरे लोग तो हमरे बाबू के देखे है, हमरे बाबू कुबर निकरा बा। अब तो यहाँ हम औरो ना रुकिब, जात हई अपने नैहरे।